पागल उका चिल्लात का हो? बाप रे, करिहइयाँ एकदम टूटा जाता। हाय, निहुर निहुर के करित है, एकदम हालत खराब होइ जात है। अरे राम रे राम, पता ना हमार माई बाप का देख के यहाँ हमार बियाह करे नहीं, एक बड़का घर दुआर देख के हमार बियाह कराए देन, बतावा। अब गेहूं काट के आवत है निहुर के, आय, राती में उनके सामने निहुरत, दिन में उनके सामने निहुरत, निहुरत, निहुरत हमार करिहइयाँ टेढ़ होइ जाता। आयो रे माँ। आए बरे तो छउआ बर खाना बनावा, सरो फटा जाता, कोनो सुख ना मिलता हमें। अरे राम हो, इससे बढ़िया तो हमार नैहर में कम से कम टाइम से 8 बजे, 9 बजे सोए के उठत रहे, खाए के पाए जात रहे बेडे पे, और यहाँ आए बा तो हमें 6 बजे उठ के खेते में भागे के पड़त है। जिंदगी एकदम खराब होइ गया बा हमार, का बताई। एक तो रोज रोज आइटम आइटम सबके चाहत है खाना, ई नाहीं कि आज ई खाए ले, ऊ खाए ले, नहीं, आज दाल चावल सब्जी रोटी कुल चाही सबके। आय राम, करिहइयाँ छोड़ा गटइया हमार जैसे लागत है कि बल भर दबाए बा। अरे रामू, आज सोचत है संडा सुन से मिजवाई कुल कड़ुक तेल लगवाई के। अरे, ई तो हमरे लबरवा के नंबर है। आज 2 साल बाद हमें फोन करत आटे। का बात करी और काहे हमें ही 2 साल बाद फोन करता? कोनो बात होई तबे ना फोन करता 2 साल बाद। उठाई कि ना उठाई? का बात करी यार, 2 साल बाद ये फोन हमके करता, हमार तो दिल एकदम धड़कता। पहिला प्यार हमार रही, उठा लेती। हेलो। हेलो। हाँ। हाँ बेबी, कहाँ हो? बेबी के 2 साल बाद याद करत हा, अबे तक बेबी बेबी करत हा। बस याद आयल, अब जानत हो गेहूं कटाई के सीजन चलत, हम काले बेबी बतिया लेते ही। परेशान हो गया। तो का करी, यहाँ तो हम खुदे इतना परेशान हो गई, कभी खाना बनावा तो कभी गेहूं काटे जा, कभी सरसों काटे जा, इतना काम हमरे ऊपर पड़त है ना कि का बताई हम। काली हमरे साथ भाग चला, तो माई बाप की इज्जत बचावत रहलू ने। अच्छा नदीगाड़ू, तोरे नाते अपने माई बाप का नाक कटवाई दी। तोहार तो कोनो इज्जत नहीं बा, हमार खूब इज्जत बा। जब ना मनबू तब का करी, अब तोहईं बतावा। ढेर जिन बोला, और केथा बिना फोनवा के है, इतना 2 साल बाद हमें याद करत हो। नाही बेबी, फोनवा करी तो, लेकिन अब कंपनी छूटा में तनी लेट होला और हम सोचले रहली कि आज कहिए सोचले रहली फोनवा करी, लेकिन मीटिंग में चल जाई, यहाँ वहाँ चल जाई, आज खाली भइली, हम काले एक बेबी से आज फोन के बतिया ले। अच्छा, 2 साल बाद बेबी की याद आवत है, 2 साल से तो छुट्टी नहीं मिला रहा। अच्छा बेबी। हाँ। ये बतावा कि गेहूं काटे के समय चलत हो। हाँ। तो वही बहाने आवतू तो गेहुआ के खेतवा में गेहूं समारोह हो। नदीगाड़ू मुँह फकौनू, तोहार नियत काम जनते रहे, ई खातिर तू फोने के है। नैहरे में रहे तो चिखाए है खूब, ई खातिर तू अब फिर चिखाए खातिर हमें फोन के है। ऐसन कौनो बात ना बेबी, आवा यही बहाने मिल लेवल जाई ने। हाँ चलो ठीक बा, हम अब तो फोन करके बताई था आवे खातिर। हाँ बताया जरूर। हाँ हाँ, रखा रखा। हमार शंका सही रहा, ई हमें सिर्फ प्यार करत रहा चीखे खातिर, लेकिन हम तो सोचत रही हमसे प्यार करता। चला वैसे भी हमें कोनो सुख ना मिला, यही खातिर सुख मिल जाई। खाना बनाई ले फटाफट। ए बहू, अरे बानी खनवा लियावा, कब से अगोरत है बैठ के, 2 बजे तो कब खाब बहू? हम कौन उपाय करी, हमें ताकत है, हम टुकुर टुकुर खनवा ना लेके आवत हऊ। हाँ माई, लेके आवत है, बन के बा, रुकी रहा, फटाफट बन के बाटे। चल। आवत है हाँ, कि ना? हाँ, हाँ। अरे बहनी, केतना टाइम लगाऊ है? अब का करी, रोटी सेकत रहे, टाइम लागत है। का बनाऊ है? रोटी और सब्जी। अच्छा। हाँ, ता तबीयत ना ठीक है। का सब्जिया हवे ना? आलू, गोभी, मटर का। ता तबीयत ना ठीक बा ना, तो ए खातिर रोटी सेके है। अच्छा, ठीक बा, खाई ला। हाँ, जाते खाए बिटिया। हाँ, हम तब से काम कर लेते हैं। हाँ, काम कर ले, हम तोर तोर खा लेते तनी तनी। तोहू खाइ लू। ठीक बा। हाँ। हाँ, खात है बहिनी, पनिया ना देहु हम्मे। खात हऊ का कहत हऊ, पनिया देबू कि ना देबू? अरे अम्मा, पनिया पहिले से लाइके रखे है। हम ना देखे। हाँ, खाइ ला, हम रोटी सेकत है, कम लौकत रहा, ठीक बा। रोटिया सेकत रहो, हमरे लौकल कम। अरे राम रे, बड़ा घाम लगत ह। का माई? का भैया? अबहिन के खात हो? हाँ भैया, अबहिन के दुलहिन आज बड़े टाइम से बनाइ के दे देहिन, दुइ कौर खात है। अरे तब तो तू खाया होया? नाहीं माई, अबहिन तो खइली ना, अब हम खाइ लेथी ले, गल लाली है, हसुआ आने बजरिया से। हाँ। अकेले काटत काटत परेशान होइ जात रहा है। काली खा, नहा ला, खा ला, कुछ आराम कर ला, तब जाए, अब दुपहरिया में जाबा काटे का? नाहीं माई, अबहिन चलत ही आराम करब 1 घंटा, ओकरे बाद जुड़वनिया होइ जाई, तब अब जात है। हाँ, आराम से उहू के लियाए जाए। हाँ माई, साथ में जल्दी दोनों जने जाए साथ में। हाँ। हाली हाली काट के दिन अच्छते घरे चलल आए। हाँ माई, जल्दी आए। हाँ, खाना वाना बना। दुआर देखल करू, हमने काट काट आई, तब ओकरे बाद दिया बाती बारे क होई, खाना पानी बनावे क होई, कुछ टाइम वाइम चाही कि ना चाही? सही है, कहा थी माई। हाँ। तो चल ठीक माई, जाए तनी आराम कर ले। जल्दी बाजार से घाम लगत रहा है। घमवा बड़का सा रहा भैया। हाँ। चल देखी वो कहाँ हो। जाए जा देखा कहाँ गई, उहो को बोला ला, खा पी ले। ठीक माई, ठीक, खा ले। आ घाव लग जाई। हे भगवान, काम तो बड़े समय से होइ गए। बूढ़ा खाना पीना दे दे, खाइ ले, हमहू खाए भर पेट भर गए। अब चली रच के सोइ ली, ओकरे बाद समय से सोइ ली। अब जाए के बाद खेते में गेहूं काटे, गेहूं काटे तो एक बाना बाबे, गेहूं जाए के मिलन, गेहूं समारोह करे के बा। आयो रे माँ। अरे, ई तो सुत गइल हन का लगत ह। जाए त अच्छा न सुतै दा। चलत ही हमहू तनी आराम उराम कर लेब, तब काटे क होई जगाई। धइ दिया सुआ सुआ ही। जाई हमहू आराम कर ले। चली जाई आज बेड वाले रूम में सुत जाई। हाँ। ए भैया राहुल। हाँ माई, आवत है ना। अरे भैया, 4 बजल, दुलहिनो के बोला ला, कैसे कब काटे जाबा? जाए के काट कूट के जुड़े जुड़े चलल आवत जा। ई बेला होइ गयल, काहे ना आवत है? अरे, इतना सूत गया तोहन लोगन। हाँ, तो जा, ओहू के दुलहिनो बोला ला। बोला। माई देखी सुतला है, का भाई? ए दुलही, आवा चलल जाए। बोला ला दोनों जन, जा काट के दूध जुड़े जुड़े चले ला। 4 बज गए। हाँ, 4 बज गए दुलहिन, जा काट का के। माई? हाथ बचाए के काट लू। हाँ। काट के आवा जा। ठीक बा, हमार हसुआ लेते आवा हो। ओ, कहाँ रखे रखले हो? अच्छा, ये सब इतना काम पड़ गया था ना, थकाई लग जात है। अरे, तो बिना बान का करे के परी तो थकाई आई जाई। हाँ, ला पकड़ा। कहाँ जवन बूढ़ा ठेकवन चले, विपत परे पिसौनी करे। हाँ, माई। अब ससुरे में आओ तो विपतिये पड़ल हो ना। सही कहा बा। चलो तब हम सब काट के आई। विपत का माई, अपन काम है। रहा दा, आज हम अकेले जाए काट देती। हैं? हाँ। नाही, अकेले नहीं जा। डेरा ओरा जाबू कि ना? ना डेराबे, आज अरे रात हम काट देतू। भूते परेते का दिन हो गए, जानत है? हाँ, भूत के लिए आई जाए कि माता भगवती टाइम है, दोनों जने जा। घर देखल कर। तै जल्दी लौटत जाए। चला जल्दी से काट के हटल जाए। का करी इनके, कैसे हम बहाना मार के रोकी, कुछ तो करे ही पड़ी। अरे अइबो कुहारा रह जाबू पछवा, जल्दी से चला। अरे कहत रहे, सुना हमार बतिया। का? कहत रहे आज हम अकेले ही काट लेबे, तू रहाय देना न, तू और करिया होई जाबा। पगलाई रहू, आजकल के जुग जमाना जान ना, भूत परेत चलत हन दुपहरिया अथवा, तब माई समझौली रहा, तबो तोहरे ना समझ में आवत ह। ए करेजा, देखा, हम तोसे कहा देना, हम कुल कइ लेबे, तोहार हमें पीकर बाटे ई नाते। अच्छा, तोहार बहुत काटे के मन बा ना? हाँ। ठीक बा, काट ला। तू ना एक काम करा, समोहितपुर वाला तू काट ला, और जौन तीरे वाला बाटे, वहाँ 26 बाटे, वहाँ के हम काट लेई। अरे, ते एक खे कटल ना, तब तक दूसर को हाथ लगा देबू। आनी बौखा उड़त ह, उड़ जाई ना। हम ई कहत ही, तू समझत ना है, हम तोसे कंपटीशन लगावत ही। देखी त केकरे में कितना दम बा, हम वहाँ 26 काट ले, तू वहाँ 26 काट ले। आनी तू हमार दम आजमाइबू ने? आज हम देखब तोरे में कितना दम बा। मर्द के दर्द ना जनतू बहन तू। अब आज पता चले बा ना, इन्ना के दर्द जाने। जा, ठीक बा। जात ही हमहू काटे। ठीक बा, जा, हमहू जात ही। हाँ, ठीक। चला, इनके तो कैसे मनाए ले। अब हम ओके फोन करी और उसे पूछी कहाँ बाटे। हेलो। हेलो। हाँ, कहाँ बाया? अरे, हम आवत ही खेतवा। अरे, हम अपने आदमी के भेज देहे ही बहाना लगाई के। अरे, हम तहरी ऊ जौन तीरे ना बाटे, ऊ वाले पे आवत ही। तो हम तो ये आ गेला। वहाँ ना, वहाँ हमार आदमी का बा, देखा, देखा है ना तोका। चला ठीक, अच्छा, हम गाड़ी घुमाई के आवत ही। हाँ, जल्दी से आवा, तीरे आवा। ठीक है, ठीक। हे, सुना। हाँ, बोला। आज खूब अच्छे से करा। ठीक बा, जल्दी से आवा हाली से। ठीक है। हम पहुँचत ही ना। पहुँचा तू, हम आते हैं, कुल लेके आई बात। ठीक बा। ठीक है। काम बन गया। अरे, फुल्की वाले भैया। हाँ, बोलिए मैडम। रुका रहा, हमके फुल्की खाए के रहा। खा ले मैडम। खियावा। अरे, लेकिन पैसा ना। अच्छा, नदी गाड़ू तो आवत है ना, उन्हीं से करवाई। खियावा। चलो, ठीक है मैडम। खूब चाप के खियाया। चाप के खा ले। खियावा, एकदम बढ़िया तीखे दा। ठीक। पनिया कैसन बता? पानी बढ़िया ले। जल्दी जल्दी खियावा, हमसे केउ मिले आवता। अरे पानी इतना ज्यादा मत दा। ना राजू, कौन पूरी दिया, पहले ही चक्कर में टूट गए। अरे मैडम, दूसरा ले लो। भैया, पानी मत ज्यादा डालो, बहुत तीखा है। नमक डाल के दा, नमक डाल के। पानी मत डालिए। ऐसे दा। मीठा चटनी लगाएं का मैडम? और खिला मैडम के? 10 रुपया हो गया। हो गया? बड़ी जल्दी बा। अरे जल्दी। नहीं, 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 बस बा। एक पानी वाला डाल के खिया दो। ठीक है मैडम। सूखा लगाएं मैडम लास्ट वाला? को भाई। हाँ? हमें तोहसे पटक चाहत रहा। आयो रे माँ। इतना बढ़िया फुल्की बनाया है यार। कहाँ देखत रहे मैडम? देखत रहे तारी जो है ना गोदाम बा, मतलब ता दुकान बहुत बढ़िया। अरे पानी दा। ई मिनरल वाटर बा? ना, ना, सादा रही। खोल के दा, हाथ धोई। वैसे तार नमवा का हो? नंबर लेके का करे मैडम, हमारा धंधा है ये। नंबर ना है, नमवा पूछे था। नाम सत्येंद्र यादव। अच्छा, सत्येंद्र यादव। जी। बहुत बढ़िया फुल्की बनावत है। ठीक है। चली तो। इतना ढेर तारीफ मत करी। चला तब चलत ही ना। ठीक है मैडम। अरे ता पैसवा। पैसा? रुका, रुका, 1 मिनट, हम फोन लगावत ही उनके अपने। हेलो, हाँ, कहाँ बाया? आवत है ने, गाड़ी चलावत ही, जानत हूँ तो। उ कुल तो जानत है, एक काम कर, जल्दी से ना गूगल पे कर दे। गूगल पे? हाँ। का होई गूगल पे आओ? अरे, आवत रहे ना तो रस्तवा में फुल्की मिल गया, वह खात रहे, जल्दी से 10 रुपया पेमेंट करा। तू तो आओ, रास्ते में कुछ मिल जाए तो खाए चालू कर दे। बोलबा ढेर चाप दे मरिया बा। चटही आवा थोड़े। हाँ, जल्दी से, जल्दी से गूगल पे करा। का दा बार कोड भेजा? बार कोड भेजा। हाँ, हाँ, भेजत है। जल्दी से अपन बार कोड भेज दो। नंबर बोल दें मैडम? हाँ, बोला। लिखें, 70। 70। 54। 54। 54। 54। 27। 27। 45। 45। हाँ, देखा, नंबर भेजे है। भेजे है, देखा। हेलो। हाँ, आइ गेलो, आइ गेलो, भेजत ही। 15 रुपया कइ दिया। ठीक हो। ठीक बा, रखा। ठीक हो। चल, मजा आई गया आज फुल्की खाई के, इतना बढ़िया फुल्की बनाए रहा। अरे, ई इतना घाम बाटे, कैसे हम करब यहाँ पे? कैसे वो हमके लेई, हमरे ई ना समझ में आवत। इतना इतना बड़ा बड़ा काँटा बाटे, बतावा, कतो चुभिए तब तो होई गए। कैसे काव करी? रुका, पहले ओके फोन करी, कहाँ बायन, इतना लेट होता। हेलो। हाँ, बोला। अरे, कहाँ बाया? अरे, ये खंभवा के यहाँ खड़ा है। हमहू तो यही खेतवा में आई गया है। लौकत है? आवा थी खेतवा में, रुका। जल्दी आवा, जल्दी आवा। कहाँ है यार? यह लगत खड़ी है, चली देखी तो। अरे का कर रही? अरे आई। गाड़ी से आया का? तब का, पैदल आई उतना दूरी से मिले तोसे। बहुत अमीर हो गया है लागत है। अरे ये ड्यूटी पर छुटली तब से तोहार फोन आई, हम खाली चली। चला तब अपन काम शुरू करी जाए। चला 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 चला, जल्दी कर। चला। चला जल्दी। यहीं घुसा, यहीं में। आवा, आवा बैठा यहीं में। और करेजा, हमरे बाहर कैसे बीतल तोहार इतना दिन? अरे नदी गाड़ू, तू हमसे बतियाए आया है कि काम करे आया है? अब हम हार गया, कंपटीशन लगा है अपने भतारे से कि आज हम गेहूं काट के जीत जाब। जौन करे आया, जल्दी से खोल खाल के करा। अच्छा चला, एक चुम्मा दा। मजा आ गया। मजा आ गया। चला अब काम अपन आगे बढ़ावा जाए। बढ़ावा बढ़ावा, जल्दी कर। अरे देखा कुछ धस न जाए। आराम से, आराम से कर। पागल उका चिल्लात का हो? अब तो हम काट भइली है। अब तो हमसे अगड़ी गल है ल्या। मेहरारू जात हन केतना कटिया, हम तो अगड़ गेले। चलत ही आज इनसे बड़ा मजा लेब, ओकरे बाद मजा पानी लेबे करब। काट भले, हम तो काट नौली, चली जाई देखी वो पहुँचनी ना, ना पहुँचल होइहैं, वो तो हम उनसे जीतले है, आगे थमही जा। जाई सारे देखी आइल है ना, हम तो लौट गया लैला। हाँ, चलत ही आज घरे। चली भैया, घरे पहुँच गेली है। अरे माई, का भैया? बड़ा तेज घाम लगत रहा है रे। अरे भैया, घाम लागत रहा, तू तो आई गए, पतोहिया कहाँ छोड़े? का भला बहनू, ना आइल का? अरे हम अबहीं तो हम लखत है, अब तो पतोहिया अइबे न किहल, तू कहाँ छोड़ के ओके आए? अरे जा, जा, जल्दी जा, जा, ओके लिया के अइबा, तब घर में हले देब, नहीं, भागा, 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 नहीं, डंडा अरे माई, जा चली आई, नहीं, नहीं, हे, जा। हसुआ तो रखा देवी माई। नहीं, हसुआ लेके जा, बोला के लेके जा। तुरंत लिया के जा, जा, नहीं, मारब, अब टूट जाई कमर। बताए देत है, वो देखा पतोह के छोड़ के अपना यहाँ न डंड गोपाली करे। अरे, 1 घंटा हो गया, अब छोड़े में तब आदमी हमार जान आई। अब चला। आदमी जान जाए, आदमी बहकाए के चाहिए तो है। बहकाए का है? उठा, कुल काटा ताटे। गेहूं मैलू तू। आय। झाड़ा। नैहरे में रहे तो सरसों खेते देखा, में। हमरे कुछ लगल नाही। हमरे तो ना लगल बा। नाही, तोहरे लगल हो। हाँ, चला, निकरा। कुल झार ला। हाँ, चला। तो हम चली। आपन ख्याल रख, ठीक बा? और अच्छे जाया, फिर मन करे, फिर अब की बारी फिर खेते मिल जाए। अरे आई बहन से। का रे? हाँ? ई कैसन गेहुआ हुआ टूट गया है कैसे? और तू के है भैया? हाँ? ई के है? ई अधिकारी है। हाँ, हाँ, हम अधिकारी हैं। ई मतलब ना, जेकर फसल सही ना भा ना, हाँ। वो चेक करे आ रहे हैं, तो वो सरकार की तरफ से पैसा मिलते ही खातिर आ हैं। वो तू अधिकारी है? हाँ, हम अधिकारी बाटे, आए लाली ये चेक करे। तू है, अच्छा, चला ठीक, अधिकारी तू है, मान लेत हई। हाँ। लेकिन ओकर प्रूफ व्रूफ कौनो देखइबा? हाँ, हाँ, आईडी कार्ड ले लाली। देखावा तब। अरे भैया, वो काउंटर पर भुला गेली हूँ, लेट होत रहा है। काउंटरवा भुला गेला, हम जानत हई तू कितना बड़ा अधिकारी है। अब्बे मारे में गोबरा सोबरा कुल फाइक देबा गप से। हैं? तू, अरे, हमसे मिले के चाहिए, हम मालिक है, को मालिक हियो? अरे तो हम अइली, देखली गेहुआ के काटत, हम नहीं से मिले, हम सोचलिए नहीं से मिल ले। अब नहीं तो पूछली कि घरे जाई। हाँ, हाँ। तो भैया हम पूछत रहली चला, हमसे। अच्छा ठीक है, अब तो हम गिराई मारब और सही सही नहीं बताया, नहीं पूरा गौवा बोलाई और घाव मारी गिराई। नहीं, गाँव वाले जिन बुलावा, बड़ी बदनामी होई। बदनामी ना रुकल ना। नहीं भैया, मारा जिन भैया। ई का करे यहाँ आल है बेटा? देखा भैया, हम तो साफ साफ बताए, हमें छोड़ देबा ने। एकदम सही सही बताए। भैया, एकदम कलरवा छोड़ दा हमार। एकदम ठीक है। ठीक, तो छोड़ देती, देखा बताओ। भैया, हमने बचपन के ने बहुत, बचपन में बहुत क्लोज रहे, हमने बचपन में बहुत फ्रेंड रहली हमने। तो हमने के जब इनकर तोसे शादी होइ गेल, तो बिछड़ गेल रहली हमने। तो हमने का सोचली कि 2 साल होइ गेल, 2 साल तू मिलेला, एक दिन हम जाके मिल ले, वही बुधो मान लेली भैया। यह बात हुआ भैया। ई मोरी मारी, हमसे इतना फंसावा था, झूठ बोला था। अरे, छुपौले से? ई झूठ बोला था। भैया, तू जा। तू जा, एकदम सही बता देला, छोड़ देली तू, हाँ? ठीक है भैया। तू हो माई, तू बतावा, इतना दिन से हमारे बहकावे, हैं? अपन मोरे बापा ही अपन मर गया, चला, चला, हमारा साथ में गेहूं तानी, अरे नहीं, नहीं, आज हम बहुत थक गए। नहीं, चला, चला, नहीं, आज हम बहुत थक गए। चला, नहीं, चला, गेहूं तानी तोरल जाए। नहीं, हम थक गए। अरे, अब ना करो, आज बात ना करो, गलती हो गया, आज बात ना करो। अब तुम्हें बतावत है ले गलती, कालू जात, ये मतलब कालू नहीं जात, वो वाला खेतवा काटे, ये वाला, हाँ? गलती हो गया, हाँ? आज बात ना करब, कुछ ना करब, हमसे गलती हो गया। काहे रहलू, अब का करबू? अब का करबू? वो तो करिया कराई ले लऊ। ठीक है, चला, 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 तो घरहू बतावत ही। अरे! बैठ जा, अब घप्पा से। चला, चला, घरान चला। अब्बा बतावत रहो, आज मारब तोहाँ ऐसन मारब ने। अब्बा यहीं रोवत बैठत जाबू तू, चला पहिले। ए, सुना, हम का? सुना। का? हमसे गलती होइ गया, आज के बाद हम कुछ ना करब। गलती होइ गई? माई जिन कोनो बात बताए, माई हमें बहुत नगद पतोह मानत हिन, पूरा गौवा भरे में ढिंढोरा पीटे हिन कि हमरे पतोहिए के नइया केउ ना बाटे। उ तो सब गौवा पूर्वज जानता है। अरे बहुत छोड़ दे। नीक हौ ने, जितना तू नीक हौ सब जानत है। चला, हाँ, तो चला छोड़ दे, आज, फिर आज माई सब पिटवाई बजा। अरे नाई, माई जिन बताए ना तो काहे ना बताई? बदनामी होइ जाई, इज्जत चला जाई हमार। चला, नाई, छोड़ दा। चला, अब तोहे बतावत है, अरे, हे, सुन, कुल भुलाए के ना, हे, अब बर्फ बलाए, बर्फ खियाए दा। बर्फ खाबू? अबहीं तू ना ठंडैलू इतना, अरे गरमाई लालू है, खेते में गइलू, ठंडाई कइलू है। खियाए दा बर्फ, ए भैया, बर्फ खियाए दा। बर्फ नहीं, अब तोहे नहीं, छोड़ दे, हमके बर्फ चाहिए। बर्फ देखा, यूं बाटे, बर्फ खियाए। बर्फ वरफ कुछ ना खियाई। चला, अब तोहे घरा बड़का बर्फ खियावत है। नहीं, रुकल रहा। अब बर्फ खिया तो ओकर बच्चा बर्फ वाला मालिको पता नहीं कहाँ गया। एक गड़िए चोराए के चला ना, एक काम कर, बर्फ खिया तो ओकर बाद जाए जितना भल भर मारा। हमसे चोरी कइबे कइली, ओकर अथुआ चोरा लेबी, कितना बड़ा हमार बदनामी होई रे, उसे हमार बदनामी कर देले है। हमके बर्फ चाहिए, चला, चला पहिले। चला, चला, आज घरौ अब बताओ, सिले मइयो से कहा हमने। अरे अब बताई। करे माई, ते काली देख ले, देख ले, बैठ ही, देख ले। हमें बैठे चाहिए। अच्छा, ई बता पहिले माई। हाँ। तै तो कहली जा रे, हमें डंडा से मार ली। हाँ। कि जा लिया एक कबा भैया। हाँ, तो कहाँ का तो ये कहाँ, अरे, ई बोलाई, पता न कौने से मिलत रही है, दूसर के यार बस अपने। अरे, केहू के औरो फंसाए हो का भैया? उहे तो माई, इतना समझा माई। कोहो बहिनी, दुई गो से फंसी हो। भाई, देख ले माई। अरे, ये बहिनी, सासुर हो बियाहले के तवन रे, 100 गुना माफ कयल जात है। माई, सुन ला कायदे से कान खोल के। बियाहल के 100 गुना माफ कयल जात है, ऐसे कैसे करत हो बिटिया तू? सहूर गुण से अपने पुरुष के साथे करतू खातू, धोती पहिर लेतू, सेन्हू टिकुली कर लेतू, गोड़े में महावर दे लेतू, ई कैसन बिना पर्दा के ओतरे डोलत हौ, शर्ट पैंट पर, कि बतावा, इतना सुघर हमार बेटवा। यार, देख, मुंह तो ऐसन बना जैसे कुछ हुई। डंडा लेके मारे है कि जाए के हमार पतोह लियाए आवा, इतने इज्जत का पतोह हम लियाए। अब ऐसन कर, अच्छा, ऐसन हो बेटा, कि अब एन्हा ऐसन करा कि कतौ जहिराए ना पावे। अब एन्हा धोती कपड़ा पहिर के सहूर से आऊ, जानू? हाँ। अब गलती मांगा। अब ना करब कोनो गलती। गलती ना करबू। कायदे के दव की सुधर ही है। सुधर नहीं तो बहुत मारब कान पकड़ा। कान पकड़ा। हाँ। हाँ। धोती कपड़ा बिटिया पहिर के सहूर गुण से सेन्हू टिकुली कइ के मांगी में महावर दे लेवे, अथुआ देवे लेके। हाँ, हवात हो। ठीक बा। जानू, यही के कहल हउवे कि तू कहबू पा लागी, त हम कहब बेटी खुश रहा, गंगा नहा, पूतन फला, सुहागन बढ़ा, तब न आशीष पइबू। अब बिना ई कुल कइले त हम कवन आशीष तोहे देई? नहीं, अब ठीक से रहबे। अब ठीक से रहबू ना, जा कपड़ा लत्ता पहिर ले बिटिया। अब कदी माई एकदम सही से रही है, बड़ी मार मार सही से रहू बहिनी। हाँ। हाँ। ये इतना बड़ा, अरे, नाम कमात है। अरे, चुप मारे रहा, केउ जाने न पावे रान पड़ोस। अरे, तो जाने हम तो माई छुपौले ही, अरे, लेकिन तू जाने तो बड़ी जनवा देती हो। पानी गंवाए उठी जाने पे, तो कहिहैं उनकर पतोहिया ऐसे ना ऐसे करे सको बेटा। चला ठीक है, जात ही देखत है ने। हाँ, जा। हाँ, देखी, अरे का करत जा, भैया हो, ठीक। तू सहूर गुण से रहे, उन्हों के सहूर गुण से रखिहे।